बीती जइहै रतिया, बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा। बीती जइहै रतिया, बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा। यह देखा, कहिए से एतना बांस परा बा, एका कहन समकिया समकिया टाँड़ा प धई लिया। मुला जउ कहा ये मेहरारून सुने हुए, लावा हमही उठाए के धई दी, नाहीं कउनो धरिहै ना। दिन भर उहै मोबाइल लेहे परी रहिहैं सब जनी, दिन भर मोबाइल। का जनी का वही मोबाइल में देखती रहथिन, एकदम मारे हैं दिमाग खराब कइ देहे हैं। एक काम नाई ना कि अपने मन से कइ लिया ये सब जनी। अरे बहिनी, जब कहे प नाई करती तब अपने मने काव करिहैं एन्हन। केतना नकसान होइगा, पैरा तउ कुल खराब होइगा, लकड़ी में तउ मारे दिउ की लागी गई। का जनी कहाँ से आया हमरे सिरे लागी गई। अरे हे अम्मा, हना लिया तोहार फोन आइ बा, जहाँ पावत हू तहाँ धई के चली आवत हू फोनवा। केकै हुए? अरे हमें कवन पता बूढ़ा केकै हुए केकै ना, हना लिया बोला। हेलो, अरे हम राम बझावन बोलत हई। उहे जवन आपके लड़कवा के देखवरिया करवाए रहन है। अच्छा अच्छा भैया बतावा। हाँ तो आपके लड़कवा के फोटो वोटो आपन देखाए रहन लड़किया वालन का, तो उनके सबका तो लड़का बहुत पसंद आए बा। और घरो दुआर बताएन तो भाई वो सब लड़का पसंद कइले हैं, घरो दुआर पसंद कइले हैं। अच्छा ई बतावें, जौन फोटोया भेजे रहन लड़किया के, आप सबका लड़किया पसंद बा? हाँ भैया, लड़की तो हमका बहुत पसंद बा, ऐसा लड़की हम हेरतिन रहन है। अच्छा ई बतावा, लड़कवा तुहे जमत बा? हाँ हाँ, लड़का पसंद बा, हमहू पसंद बा और लड़की के घरे वालों को बहुत पसंद बा, तबे तो हम फोन किहे हई। तो बतावा, रिश्ता पक्का समझी? हाँ हाँ भैया, हमरे तरफ से रिश्ता एकदम पक्का समझा। हाँ चला फिर ठीक बा भैया, हमहू अपने वारी के पंडित बलाए ली और लड़किया वाले कह दिया, वनहू अपने वारी के पंडित बलाए लेइहैं और लइके चला अइहैं हमरे दुआरे एक दिन, आपन दिन बार कुल धई लिया जाए, तब वही लागे आगे प्रोग्राम तैयारी सब हुए। ठीक बा, हम लड़की के बाप से बात कइके आपके लगे फोन करी थई। चला ठीक बा भैया, फोन कइके बताया। हाँ, अब धरा फोन। लइके जा फोनवा, अब खड़ी काव है। बियाह तो फिक्स कराई लिहन अपने छोटके बेटवा के। अब चली अपने दोनों बड़के बेटवन से बात करी कि कैसे का होए। गाड़ी घोड़ा बुक करे के बा, सर सामान लिए के बा, जर जेवर खरीदे के परे, कुल कैसे का होए, कुल चली राय सलाह ली। ई सरवा ठंडी के दिन मा कैसन दिन बीत जात है, कुछ पता ही नाहीं चलत है। महीना भर काम करा भैया, और पैसा कौड़ी आवत है, पता ना कब कैसे खर्चा होइ जात है, कुछ पता ही नाहीं चलत। का रे माई, आज काहे इतना परेशान देखात है? अरे भैया, उहे रिश्तवा जवन देखे रहन छोटके की ताई, आज फोन किहे रहे हैं, कहिन फाइनल बाय। हाँ, छोटका त पहलवे से लड़किया पसंद किहे रहा, अब उनके घरे वाले मानि गा है, तब कौन दिक्कत बा तहिका? तैयारी कर, बियाह होई छोटकिया का। अरे भैया, कुछ रुपया पैसा जुहावत जाबा सब जने कि वैसे बियाह होइ जाए। अरे माई, त रुपया पैसा के टेंशन ना ले। अरे हमारे इतना भारी क्रेडिट बा ना, ऐसे हम केहू से भी मांग लिया तो लाख 2 लाख रुपया हमें ऐसे सब फेंक के दे देइहैं। हाँ, जिंदगी भी है कर्जा उधार लिए के कोशिश करे, कर्जा उधार ना लिए के बा। भाई समय बाटे, कमाए कमाए पैसा जुहावा, ओकरे बाद फिर वही लागे बियाह बढ़िया धूमधाम से करा अपने छोटे भाई के। ठीक बा माई, त चिंता ना ले, हमरे छोट भाई के बियाह हुए, जितना खर्चा लागे सब हम खर्चा दियब, त परेशान ना हो एकदम। चला भैया, तू तो मानी गया। अब तीन चीज छोटके से कहि दी, उहो आपन कुछ जुहाई जुगताई दिए, नाहीं कहाँ ले अकेले तू करबा। छोटका तीन चीज मूड़ी बाय, देखा दियत है कुछ कि नाहीं दियत है। अरे माई, हम तो छोटके के बारे में सोचे नाहीं रहे। का रे माई, छोटका पैसवा ना दे बियाहवा मा? 10 लाख लागत है बियाहे मा, 5 लाख हम दे दियब, 5 लाख छोटका दे दे, बढ़िया, खूब बढ़िया धूमधाम से बियाह होइ जाए। हाँ भैया, मुला वही वसे पूछे नाहीं है ना, तो का पता चले। चला वसे पहले पूछी। चल ठीक बा माई, जा वसे पूछ ले। अगर मान लिया उ ना दे ना, तब तो टेंशन ना लिहे, हम पूरी खर्चा देखब। ना उ एको पैसा दे तो हम 10 लाख रुपया हम ही लगाई दियब। मुला अपने छोट भाई के बियाह खूब धूमधाम से करब। हाँ माई, ते टेंशन ना लिहे, हम तुअर बड़ा बेटवा होई, हमसे जतना होइ पाए वतना हम करब, ते बिल्कुल परेशान ना हो। चला ठीक बा भैया, जा तू खाना वाना खा, जाई हम छोटके से तीन चीज पूछी आई। रहा छिन्नी गाड़ू, देखित कैसे 10 लाख रुपया दियत। चली भैया, तीन चीज फरहर भाबा, कोयर वोयर बाली ली, घाम लाग बा, तीन चीज झुरान उरान बाटे, काट ली मशीनिया मा, नाय सारी कटाबो नाय करते। अरे ए भैया, सुन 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 पहिले। कहा बारे माई? ए भैया, कोयर बाले जात है ना? हाँ माई, हाँ, कोयर में बाले तो जात है। ए भइया, हमका बड़ी टेंशन होइ गए बा, तोहरे छोट भाई के बियाह धराए देहे हई, अब कैसे का होए, हमरे कुछ समझ में ना आवत बा। त का भा माई, धराव बियाहवा? अरे भइया, उहे त कहत हई, कुछ पैसा कौड़ी कमाए के धरे अहा? कुछ कमात वमात हया? बियाह में लागे ना पैसा। अरे माई, त बियाह धराव और रुपया पैसा के टेंशन ना ले तिनचौ, तुरंत हम व्यवस्था करत हई अम्मा, अब पैसा हम दियब। ए भइया, 10 दिन में 50,000 चाही, बरिच्छा ठान देहे हई। माई, त बरिच्छा ठान, हम 50 ना तहिका 1 लाख रुपया देबै। वाह भइया, ये अइसन बेटवा रहे तब कवन दिक्कति रहे। चली भइया, अब कुछ व्यवस्था करी, जाई सोनार का बला वला ली, कुछ टीका मीका बनवाए दिवा करी ताए। और हे भइया, छोट भाई के बियाह हुए, तिनची धूमधाम से करत जाया। अरे माई, त बिल्कुल टेंशन ना लेहे। माई रे, त जवन गहना कहबी, 1.5-2 लाख का जवन गहना गुरिया होए, ओका सब हम बनवाए दियब। और गाड़ी घोड़ा जतनी लागे, वहू को बुक कइ दियब। रथ, डीजे सीजे, जतना सब कुछ अगड़म बाइस लागत है, वहू हम व्यवस्था कइ दियब। और प्रीत भोज में इतना तगड़ा बफर लगवाउब कि गउँवा वाले खाए खाए अघाई जइहें। चाहे बड़का भइया एक्को पैसा न देइहें, तबो हम पूरा खर्चा अपने देख लियब। बस भइया से कहि देहे, खाली देखभाल कइ देइहें बस। अरे भइया, तब तो बहुत बढ़िया बाटे। राम देखात है भइया, हम तो यही टेंशन में मरी जात रहन है कि हमार भइया कमात है, एक्को पैसा हमें ना दियत है कमाए कमाए। का जानी हमरे बेटउआ के बियाहवा में देइहें कि ना देइहें। इहे सोचत रहन भइया, का जानी तू सब कमाए के धरे अहा कि ना धरे अहा। अरे नाही माई, त टेंशन ना ले, सब होइ जाए, पैसा कौड़ी हमरे सब बटोर के धरे है। चला भइया, फिर चली, तैयारी वैयारी कइ ली, चली तोहरे बुआ उआ के लगे फोन कइ दी, तोहरे मौसी वौसी के जनाई दी, कुछ वनहु सब जनी मदद कइ देइहें। अरे नाही माई, मदद वदद ना मांगे केहू से, बस खाली कहि देहे कि 10-15 दिन के पहिले चली आवत जइहें बस। हे माई, गंगापुर वाली बुआ का 15 दिन पहिले बलायु, वो बहुत बढ़िया, बहुत तेज काम करत हिन, सब व्यवस्थित कइ देइहें। हाँ, हाँ भइया, जेका मन कहे वका बलाई लिहा सौक से। अच्छा, अब तू जा कोयरवा बाली लिया, हमहू चली कुछ व्यवस्था करी। हेलो, हाँ भइया, अरे भइया, हम ई कहत रहे ना कि जवन 1 लाख रुपया तुमका देहे रहन है, वका हमें बिहान परसों चाही। नाही, नाही भइया, तुहैं फिर जरूरत लागे त फिर हमसे लइ लिहा, मुला अबहीं यही समय हमें जरूरत बा, त बिहान हमका लाइके दइ दिया। हाँ, हाँ, हाँ भइया, बस यइसन हम चाही थी, जेका दी वो वैसे मौका हमें मिली जाए, तबे नीक लागत है लेनी देनी। चला ठीक बा, फिर धरा भइया, आज रहै दिया, बिहान लइके आया। हाँ, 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 ठीक बा, धरा। कहो हे झिनकू के बप्पा, कैसन अम्मा से बियाहे उआहे के बात करत रहे हा? काव भा रे मोटकी, छोटके के बियाहे के बात करत रहन, और केकरे बियाहे के? त छोटकू के बियाह हुए जात बा त अम्मा करिहे ना, तू का बीच में टांग अड़ावे कूदा रहत है हरदम? पगलान है का रे मोटकी, माई कहाँ से पाई पैसा? 5 लाख रुपया हमरे हिस्सा में आए बा, 5 लाख रुपया हम दियब। अरे मोरी मैया रे, 5 लाख! अरे मोरी बहिनी, यही तो ऐसे कहत है जैसे 5 लाख खिलवाड़ हुए। हामी तो भर दिहा 5 लाख दिए का, कहाँ से आए 5 लाख, कहाँ से दियबा? केस कहाँ से लगाउब मोटका, धरे ना है, हमार आपन पैसा दियब, और कहाँ से लगाउब? अब्बे 10-20 हम मांगे लागी थी, त तोहरे नाई निकलत उछिन्नी गाड़ू। अब भाई के बियाहे ताई 5 लाख दिए जात है, 5-5 लाख रुपया लगाए चला है भाई के बियाह करे। हे, हमसे ज्यादा बोलियो ना मोटका, ना अब्बे जमाए दियब एका ठौरे। गटई म, काने म, नकुना म, कुल जगह ही सोने के पहिर पहिर झमकावत हू, के बनवाए के देहे बा? हम अपने नैहरे पाए रहन, तू नाय गढ़ा के देहे है, जाने? हाँ, बड़ा नैहर से पाए रही हू। हे, ज्यादा ऐठा ना, एक ठो गढ़ाई दिया त इतना बोली ना म सुनावा। हाँ, तब का कहती है नैहरे से पाए रहन है? बनवाए लेइहैं हमसे, और मोटका नैहरे के नाव लगइहैं। हमार माई देहे है, हमार भौजी देहे, हमार भैया देहे, हमरे हे वही देहे है, हो वही देहे है। सुना हमार बात कान खोल के, बियाह नाय करावे के बा, बियाह हुए चाहे चूली भाड़ में जाए, पहिले हमरे नाव 5 लाख रुपया चला जमा करा। अबहीं तक एक्को पैसा हमरे नाव जमा नाय किहे है। ए मोटकी, तै ज्यादा दिमाग ना लगाओ, चल भाग हियां से, जौन हम करत हई तौन करे दे। कैसे भागी हियां से? तू अपने मन का करबा? जब बूढ़ा है अबहीं बियाह करे तै, तो तू का करे पैसा खर्चा करबा आपन? कल्ले में चल के हमरे नाव पैसा जमा करा और जौन हम कही तौन हमरे ताई खरीदा। 5 लाख रुपया तुहे खर्चा नाय करे के बा अकेले। तोहार माई जहाँ से मन कहे तहाँ से बियाह करिहे, तुमका कूदे के ज्यादा जरूरत ही नाय ना, बताई दिया था। अब्बे दिया मोटका, एकाध हाथ ना, सही होई जाब। का एकाध हाथ देबा? चाहे तोहार माई करे, चाहे छोटकू करे, तू का करे कूदा हा? ए, लगाई देइहैं, एनही बाटे बियाह करे ताई, और केउ नाई बाटे। हमरी ताई तोहरे पैसा नाई रहत, भतीजे के बियाह परा रहा है, पैसा मांगत रहन तो तोहरे निकरा नाई है। कान खोल के सुन लिया, तुमका छोटकू के बियाह में पैसा नाई दिए के बा, नाई दिए के बा, नाई दिए के बा। तो तहूँ कान खोल के सुन ले मोटकी, दियब पैसा, दियब पैसा, दियब पैसा, दियब, दियब, दियब। दिहा रुपया, देखित कैसे रुपया दियत है। वही बूढ़ा जाए, बूढ़ा अपन करे जहाँ से मन कहे बियाह। हाँ, हाँ, आए हऊ भदियली अस मुँह लइके, बूढ़ा कहाँ से करिहैं? कहाँ से करे हमार माई? हमार माई कमाए जाती बिया? कमाए जाती हुए चाहे ना जाती हुए, जहाँ से मन कहे तहाँ से लइ दइ के करबे करिहैं। हाँ, हाँ, बूढ़ा के बेटवा ना आया है, बूढ़ा के बेटवा कमात ना आया है, बूढ़ा चलिए कर्जा उधार माँगे सबसे। कर्जा उधार माँगे, चाहे जहाँ से मन कहे तहाँ से करे, समझ गया? लेकिन तुमका पैसा हम दिए न दिए। कहा था, चली जा मोटका हमरे सामने से ना, फिर अब्बे लगाए दियब दुइ चार चमाटा। ये हमरे छोट भाई के बियाह हुआ जात बा, तो तुम्हारे हो कचाही ना दे है यू। हाँ, हाँ, ना पैसा दिएक बा, ना पैसा दिएक बा, ना पैसा दिएक बा। कहा था, भाग ले, भाग ले मोटकी, भाग ले हमरे सामने से। मारे हवे एकदम कचाही न उठाई दे है। दिहा हैया कटौनू, दिहा पैसा तब बताओ। बतावा भइया, हमार एक ठो छोट भाई बा, ओकर शौक से हमरे सब बियाह करे जात हई, त मारे हईन एकदम परेशान कइ दे हईन। ये मेहरारू हुए कि मेहरारा? मूड खराब कइ दीस मोटकी। चली देखी कौनो काम करी। अरे बहिनी, हम ई का सुनत हई, हमरे देवरे के बियाह हुअत बा का? चली अपने मन से पूछी त। अरे हे, सुनत हा हो, तनी बहरवा निकरबा। कहो, बड़की दीदी और बड़कनू कैसन बियाहे ताई झगड़ा करता रहे? अरे मालकिन, वही छोटके भाईवा के बियाह ताई भवा ना, तो वही चक्कर में लड़त रहा वही आपन। अच्छा, कुछ पैसा वैसा के बारे में झगड़ा करत रहिन का? हाँ, वह कहत रहे हम पैसा दियब, वह कहत रहिन हम पैसा ना दियब। हाँ, यही ताई लड़ता ही रहे दोनों जने। अरे पगलाए वगलाए गा है भइया का? हम खुद 5 लाख रुपया ब्याज पे लइके दिया थई, तो वही ना देइहैं। काउ कहा, 5 लाख रुपया तू बियाहे में दिया था? एकरे माने तू हमका तबाह करे पे लाग है का? कहो छिन्नी गाड़ू, खेती बाड़ी कुल पैसा, पेड़ पालो बिके वके कुल पैसा, हियाँ तक कि अपने पेंशनी तक के पैसा बूढ़ा बड़कनू को उठाए उठाए दिए दिए हैं। आ तू चला यहाँ छोट भाई के बियाहे में 5 लाख रुपया दिए। काहे? तू का चाहती है, अपने भाई के बियाह में हम पैसा ना दी? नाही, नाही दिएक बा तुमका पैसा, हम पैसा दिए ना दियब, एक चवन्नी ना दिए दियब। हमार मनसेधू हुआ तो तुमका जैसे हम कहब वैसे तुम्हें करे के पड़े। अच्छा, तो अब हम तोहरे हिसाब से चलब। हमार बियाह होइगा, भैया के बियाह होइगा, और अब छोटकन के बियाह ना हुए, हमरे सबका कौनो फर्ज ना आई ना। नाही, नाही दिएक बा पैसा, अगर अपने मन का किहा तो फिर ठीक है ना, पहले बताए दिया। काहे ना पैसा दियब? हमार छोट भाई हुए, काहे ना पैसा दियब? दियब हम पैसा। पैसा दियबा भगवती का लूटू, पैसा दियबा? अरे, अरे, अरे माई रे, अरे, अरे, छोड़ बरवा, छोड़, छोड़, अरे, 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 छोड़ बरवा। पैसा दियबा, जितना मूड़े में बार बा तोहार कुल उखाड़ लियबे का, बताए दिया था। अरे माई, अरे, अरे, छोड़ दे रे, छोड़ दे, अरे, छोड़ दे बरवा, अरे बाप रे। अबहीं तो बरवा उखाड़े है, अबे तुमका मरबो करब, अगर पैसा दिए का नाव लिहा तो। बतावा, अपने लड़कन बच्चन के बारे में, हमरे बारे में नाहीं सोचत है, भाई के बियाह करे चला है। का रे, ई बताओ, इतना तक कचाही नाधे है, हम न दियब, भैया न देइहैं, तो माई कहाँ से बियाह करे? हम ना जानित कहाँ से करिहैं, जब भीख मांग के लइके आवे, जहाँ से मन कहे तहाँ से करे, ओसे हमसे ना मतलब। बतावा, 5 लाख रुपया फोकट के आवत है का? अच्छा हरामजादा, माई हमार हमरे सबका बियाह कइ दीस कैसे कैसे, तो हमरे सब छोट भाई के बियाह ना करी? नाही, नाही करे के बा। बूढ़ा करिहैं जहाँ से मन कहे हुआँ से। बतावा, एक एक पैसा हम बचाए बचाए धरत है कि हमरे लड़कन बच्चन के कामे आए। हाँ, शौक नाय आपन पूरी करित। काने महका नाय खरीदत है। हे गोड़े महका पायल टूटी का बाबा का नाय लियत है। मुला, ये चला यहाँ 5 लाख रुपया भाई के बियाहे में दिए। अगर तू पैसा देबा उछिन्नी गाड़ू, तो मट्टी के तेल डाल के तुहे फूकिन दियब। तुहे फूक दियब बर जाबा, अपने ऊपर मट्टी के तेल डाल के फूक लियब बर जाब। हाँ जा, तहिका जौन समझ में आवे, तहीं तय कइ डरा। बोला हम भाई के बियाहे पैसा दियब तो दियब। दियब छिन्नी गाड़ू, देखित कैसे दिया था। परीक्षा के दिन लगचान चला आवत बा, अबहीं कुछ पैसा कौड़ी के व्यवस्था नाय किहिन बेटा हुए, का हम बताई। हे माई हे, का रे माई, मोटकी त नाय नहिया कहूँ? नहीं भैया, गई बा खेते। अच्छा हने ले माई, 50,000 रुपया ले धर और परीक्षा कराओ बढ़िया को धूमधाम से। अरे लावा भैया, तू तो हमार चिंता दूर कइ दिहा, बस यही ताई हम सोचतिन रहन है। अरे माई, ते हमरे सबके रहते कौनो टेंशन ना लिया कर, हम सब देख लिया बाई। चला ठीक बा भैया, और जा खाना वाना खाई लिया, तब कहूँ बहरी आया। ठीक बा अम्मा, ले जाता पैसा धर और हम जाते खाना वाना खाई ली। अच्छा, त मेहरारू चोरी चोरी बूढ़ा पैसा दिया है। चला था इनके मेहरारू से बता। बतावा, हमारी चोरी चोरी माई के अपने पैसा दिया है, हैया काटू। आज इनके भद्दर हम उतार ली थी। अरे आवा मालकिन आवा, कब से हम तुहका हेरत हई। चला खाना परसा भाई, बहुत जोर भूखी लागी बा। खाना ना, तुहका आग दियब। अरे का भा रे मोटकी, काहे तय भड़की गई? भड़की नाय गई है, अब्बे देखा यार तहार हम भद्दरा उतार लिया। अरे का भा मोटका, का वा कह दे है तू हमार भद्दरा उतर? का नाय किहे है, जवन किहे है तू खूब नीक के जानत है। अरे मोटका कुछ तो नाय किहे है, अन्ना से भड़की है। नाय किहे है कुछ? का किहे है मोटका, का बहुत ऐंठतिया है? झूठाऊ, हमरे चोरी चोरी 50,000 रुपया बूढ़ा के लाइके दिहा, तो के कहता कुछ नाय किहे है? का रे मोटकी, के तहिसे बताई दिहिस 50,000 रुपया देहे है? हम कुछ नाई देहे है, 500 रुपया नाई देहे है अपने माई का। के कहत रहा 50,000 रुपया देहे है? रह जाओ छिन्नी गाड़ू, तू अइसा ना मानब। अरे राम हो, अरे बापा रे, ई का करत है रे मोटकी? सही सही बताई दिया, नाई लाई चलत है वही गड़ाई हम तुमका आज फेंकब। अरे मरी मैया रे, अरे मोटकी उतार दे, उतार दे मोटकी। सही सही बताई दिया अपने मुँहे, केतना रुपया देहे है, नहीं तब्बे फेंकब तुमका। अरे मोटकी फेंकू ना, 10,000 खाली देहे है। 10,000 खाली देहे है, रह जा तुहे पटक दी तब्बे ठीक है। अरे नहीं मोटकी, अरे नहीं मोटकी, पटके ना, नहीं हड्डी वड्डी हमार टूट जाए। कल्ले में बताई दिया केतना देहे है। अरे मोटकी कुछ ना, बस खाली 25,000 देहे है, ओसे ज्यादा एक चवन्नी नाई देहे। रह जा, जबले पटकब ना तबले तू सही सही बताउबा ना, रह जा तुहका पटकिन। ए! अरे मोटकी, अरे मोटकी, अरे मोटकी बहाव ना रे, अरे मोटकी बतावत हई। अरे रामू, अरे मोटकी 50,000 देहे हई, 50,000। लिया हैया काटू जा, और देबा 50,000 रुपया? अरे मोरी मैया हो, मार डराइस मोटकी, तू डराइस करिहैया। अबहीं करिहैया टूटी बा, अब्बे तोहर हथवा गोड़वा टूटे। ई तो जाए के 50,000 रुपया जवन देहे है, बूढ़ा से मांग के लइके आवा, हमें दिया। अरे मोरी मैया हो। हम जात हई, जल्दी से रुपया मांग के लइके आवा। हैया काटू, अपने बाल बच्चन के बारे में नाय सोचत है, भाई के बियाह करावे चलाए हैं। अरे भैया जाई मांग के लाई के दई दी अपने माई से पैसवा, नाय मोटकी हमका मार डराए। अब तो भैया हम जौन हमार मेहरारू कहे उहे वतना करब। काहे से भैया महतारी हमार बहुत रहे, 10 साल रहे हमरे साथे, मुला मेहरारू तो पूरी जिंदगी रहे ना। अब मेहरारू वाली करब भाई, नाय बहुत मारे हमार मेहरारुआ। बतावा ले, बेटवा के परीक्षा कपारे पाए गबा, बड़का बेटवा 50,000 देहे रहा, उहो मांग लिहिस, अब हम काव करी? चला देखा जाए, जवन होए तो कुछ ना कुछ उपाय होबे करे। हेलो, हाँ माई। अरे नाई माई, हम एकदम बहुत सुकून में हई। हाँ, हाँ। अरे मैं हम जतने कही थी वतने करा थे। हमरे बिना पूछे कुछ कह दिया तो उनका गोड़ तोड़ दी। हाँ, हाँ माई, सब बढ़िया बा। अरे बाप रे, ई कुकुरिया त अगवै बैठी बा, अब हम काव करी? अरे हो देखा, ये तो लौटी जाता है काहे का? अरे हे कलुआ बप्पा, काहे लौटी जाता है हो? का वाल है यहाँ झोरवा में मार लुकुआवत है? कुछु ना होए, कुछु, कुछु ना होए। अरे मोरी मैया रे, रुपया। हे लावा हमें दिया था ये रुपया बा। कल्ले में रुपया दे दे हमका, का करे छोड़ लिहू? अरे 1 लाख बाटे, हमारे एक ठो दोस्त रहा, वही से उधार लेहे रहे, वही लेके जात है दिए। उधार लेहे रहे? केथू ताई तू कर्जा लेहे रहे? न घर दुआर बनवाए है, न तोहार नौकरी बिजनेस कहूँ लाग बा। केथू ताई तू उधार लेहे रहे रुपया? अरे, वो बहुत दिन पहिले लेहे रहन है, ले जाए लौटावे के बाबा का। ए, हमसे ज्यादा सयान पट्टी ना देखाए। ए, हमसे ज्यादा सयान पट्टी ना देखाया का बताई दिया थे। हम जानत है तू बूढ़ा के ले जाता है दिए। अरे नाही विश्वास मान, हम जात है कर्जा दिए। जब तुहका झूठे बोलक बा तो हम तुहे पैसा ना दियब। बोला झूठ तू। कि तो बताई दिया सीधे सीधे, ले जात रहे बूढ़ा के दिए कि ना ले जात रहे? हाँ महाराज, जात रहन लेके, ले जात रहन माई के दिए। अब का करू बतावा? उछिन्नी गाड़ो तुहे भगवती माई लूट के लइके जाए। अपने बारे में नाय कुछ सोचत है, अपने लड़का बच्चा के बारे में नाय सोचत है। चला यहाँ माई का दिए रुपया। अरे भाई के बियाह परा बा, ना दिया पैसवा तो माई हमार बियाहवा कैसे करे हमरे भाईवा? जहाँ से मन कहे हुआँ से करे, हम ठेका नाय लिहे है। हाँ, हमरे लड़का बच्चा नाय है, हमरे नाय खर्चा बा। अरे बापा रे बापा, ये ना कई तेवर देख। ले जात है हम रुपया धई दियब, देखी कैसे अपने माई दिया। हरामजादा, पैसा अगर हियाँ से लेके गयू, तो मार तो मार तहार चमड़ी उधियर दिया। अच्छा, हमार चमड़ी तू उधियर दिया बा? हम तुहिन का धुआई दी पहिले। अरे मारी माई रे, अरे बापा रे, अरे छोड़ दे रे, छोड़ दे, अरे राम रे। माई पैसा दिया बाप ने, भाई के बियाह कराऊ बा। अरे बाप हो बाप, अरे मैया रे मैया, ई देखा मेहरी का सास। बोला उछिन्नी गाड़ू, पैसा देबा बूढ़ा का, पैसा देबा? अरे नाही, अरे नाही, ना दिया भाई, अरे एक्को चवन्नी ना दिया, उतर जा, अब ना मार। का रे, ई बताओ, त हमरे सामने हमरे बेटवा के ऊपर हाथ उठावत है? अबहीं त हथवा उठाए है ई बूढ़ा, अगर ये पैसा दिहिन त इनके हथवा गोड़वा तोड़ दियब। अरे माई, हमका माफ कर, हम एको पैसा ना दे पाउब तहिका। आखिर हमरो चार ठो बाल बच्चा यहाँ, हमरो मेहरारू बा, हम कुल पैसवा दे दियब भाई के बियाहे में, तो हम आपन खर्चा कैसे देखब? अरे मोरी मैया हो, चला भैया, कौनो बात ही नाई ना, जा आपन परिवार जियावा। अब छोटका तो साफा इनकार कइ दिहिस, वही बड़कन का आशा बाय। अरे हे माई, बड़के के कौनो आशा ना किहे। काहे भैया, तू तो कहत रहा कि हम कुल खर्चवा देख लेब अपने छोटके भैया के बियाहे के। अरे माई, जब कहत रहन तब कहत रहन, मुला हमरे लगे एक चवन्नी नाई ना, हम तुअर कौनो मदद ना कइ पाउब। आखिर हमरो तो चार ठो बाल बच्चा यहाँ है, हमरो तो परिवार बा। अब आपन हम परिवार देखी कि ये भाई के बियाह देखी? वाह भैया वाह वाह, आशा धराए धराए तब के सब जने निपट लिया था। बहुत अच्छा, जा भइया जा, जा, आपन आपन परिवार थामा, कौनो जरूरत ही नाहीं ना हमरे सबका देखे तोहरे सबका। अब माई जौने तै समझू। देखियो बहिनी, छोटकौ इनकार कइ दिहिस, बड़कौ इनकार कइ दिहिस। अब तो हमहिन का कुछ व्यवस्था करे के पड़ी। हेलो, हाँ माई, का हाल चाल बा? हाल चाल कुल बढ़िया बा बहिनी। हम ई कहेन है ना कि जवन 1 लाख रुपया तुहसे कहे रहन है, ओका रहै दिहु दिए का। काहे का रे माई? अरे बहिनी, अब का बताई, तोहार दोनों भाई 5-5 लाख रुपया दिए कहे रहे हैं। मोला बहिनी, पता नाई का भवा, यस मन बदलि गवा वनहन के कि 50,000 एक मिला देहे रहा, उहौ लइ लिहिस। मने दुनो भइया पैसा न दइहें छोटके भाई के बियाहे में? नाही बहिनी, कुछ न दइहें दुनो जने, साफा इनकार कइ देहे हैं। तब रे माई, तब कैसे त बियाहवा करबे? अब ए बहिनी, ये सब जने तो एकदम किनारे होइ गए, और बियाह हम ठान देहे हई, कुछ न कुछ तो करइन के परे हमका। हाँ माई, लेकिन का करबे? अरे बहिनी, वह हाईवे वाली जमीन जवन बा 1 बीघा, वह हम बेच दिया थई, और बेच के बियाह करब खूब धूमधाम से अपने बेटवा। अरे मोरी मैया रे! तोहरे चार ठो बाल बच्चा है बहिनी, तू अपन खर्चा देखा। ठीक बा माई, सही करत है, ऐसे तो हम चाहते रहन है। बेच के करो, जमीन बेच के बियाह करो, जब केहू ना देहे खर्चा तो का करबो? अरे मोरी मैया रे, ई तो गजब कहि दिहिस बुढ़िया। अरे ए छोटकी, छोटकी रे, अरे कहाँ है रे? चला, बहुत चालाकी लगाए हैं ये सब जने, लगावे चालाकी। अरे ए छोटकी, छोटकी रे, अरे छोटकी जल्दी आ। का बा हो जीजी, का बा? अरे दखिनाही, बूढ़ा हाईवे वाली जमीनिया बेच दिया दिया है। ऊ काहे का जीजी? अरे वही जवन अपने सब बियाह में पैसा बनाए दिया था, वही के मारा। अरे मोरी मैया हो, ई तो बड़ा गड़बड़ होइगा जीजी। अरे बहिनी, चला बुढ़िया क हाथे गोड़े गिरा जाए, नहीं तो काहे में न रह जावा जाए। अरे हाँ बड़की दीदी, 5-6 करोड़ का जमीन ब्याऊ, अगर बेच दे बुढ़िया, तब तो अपने सब रोड पर आए जाए। चला बहिनी, चला, चला बुढ़िया गोड़े वोड़े गिरा जाए। चला बेचारू, कम से कम एतना तक ही बरीक्षा के ताईं 1.5 लाख रुपया दइ देहे हैं, अब बरीक्षा कराई दी, तब वही लागे खेते के लिखा पढ़ी होइ जाए, तब और पैसा देइहें। अरे हे अम्मा, अरे अम्मा रुक जा हो अम्मा, अरे अम्मा तोरे गोड़े गिरी, हमका माफ कर दिया अम्मा। अरे बूढ़ा अम्मा माफ कर दिया हो, बहुत भारी गलती होइ गई हमसे। अरे हे झिनकू के बप्पा, अरे तू आवा हो। ये ई का रे मोटकी, ई का करत है तो? अरे अम्मा माफ कर दिया, हमरे सबका चाहे जौन सजा दिए क होए दिया, लेकिन हाईवे वाली जमीनिया ना बेचा। नाही नाही, का करबू तू सब जनी जमीन लेके? जा बढ़िया सेंट वेंट लगाए के बैठा घर में। जब तू सब जनी अपने अपने मनसेधू पैसा ना दिए देबू बेटवा के बियाह करे ताईं, त का करब? हम तो कुछ कहूँ न कहूँ से करबै करब। अरे नाही अम्मा, गलती होइ गई, हमरे सबसे माफ कर दिया, हमरे सब कुली खर्चा दिया माई बियाहे के। नाही नाही, रहे दिया, तू सब आपन आपन लड़िका बच्चा देखा, तो सबका खर्चा ज्यादा बा, जा आपन आपन खर्चा देखा, हम कइ लेब अपने बेटवा के बियाह। अरे नाही अम्मा, अरे नाही अम्मा, हाथ जोड़त है अम्मा, हमरे सबसे गलती होइ गई। हाँ माई, हमरे सब पगलाए गए रहन, जौन मेहरारू कहे में लाग गयन है। अरे अम्मा, हाथ जोड़त है अम्मा, हाईवे वाली जमीन न बेचा अम्मा। हे अम्मा, केहू ना करे तो हम अकेले छोटकनू के बियाह करब एकदम धूमधाम से। लेकिन अम्मा, हाईवे वाली जमीनिया न बेचा अम्मा। देखियो बहिनी, अकिल ठिकाने लाग गए सब जने के।